भैया, हमें लागत दूसर चाबी उठा के लेके चला आए। बड़ी समस्या बा, अब का करी हम? और रंजीत भैया? ठीक बा। राम राम भैया। राम राम, ठीक बा। का हाल चाल बा? का हाल चाल बा, बहुत परेशान है यार। यार, तोहन कब से हम ढूंढत रहेन यार। केथू बताई? तोहन से काम रहा यार एक ठे। कौन काम बा भैया हमसे? अरे वैसे बैठे बता दे, बैठा बतावा जाए कहूँ। चला वहीं घसिया में बैठा जाए। घसिया में ना ही यार, चला बैठ लीन जाए कहूँ। नहीं चला यार, बस कोनो जरूरी काम हो तो घसिया में बैठ के बतावा। चला ठीक है, चला। चला यहीं बैठा जाए हो, घसिया देखात बा यार। ये भैया घसिया बैठे है, नलकवा बैठे के बा यार। अरे यार, नलको ना बैठे के बा, घसिया बैठे के बा यार। अच्छा बैठा फिर। ये बतावा। यार एक ठे जरूरी बात ये रहा यार। हाँ। बताई के रहा दे। अरे यार, अब बतावा तो बतावा। यार जाना रजनीश भैया। हाँ। यह अखिया में बहुत फरकत गया यार। हाँ यार। यार अखिया फरके से कुछ होत है का? हमें का पता, बियाह हुआ होत हो फरके से और का होत है? और कुछ ना होत है। अब तुम्हें पता हो बताओ, हमें तो पता बा, नहीं बताए, नहीं जानते। एका अखिया जौन फरकत ना, केहू के ऊपर या तो बहुत बड़ी गरह आवत, यहू के ताई फरकत है। यह बात रहत है। और का? चलो ठीक है, गरह है भाई, जौन है देखा जाए फिर, करनी के टाल सकत है। कहूँ तोहार गरहिया हमरे ऊपर ना आई यार, हम तो बहुत डरात हैं। नाही यार, जौन हो झेल ले तू चिंता। अपना झेलबे का, हमें के झेले कहूँ ना पड़ी है तो। यार ये बताओ। हाँ। यार हमार कनवा ही ना कानी कहे बहुत सनसनात बा। सनसनात बा? हाँ। ये काहे का? यार पता ना कानी काहे हमार कनवा बहुत सनसनात बा ई। अरे भाई हाड़ा वाला ना हली गए हो, ना पर्दवा मारे तो छेद कई डाए। नहीं यार, जैसे फनफनात बा, एका कनवा फनफनाने झगड़ा लड़ाई ना होते। एक काम करा, एमन डारा पोलियो डारा फिर दोई बूंद। अच्छा। सार निकल बहरवा चला आए गाँव में से। और बतावा, ई का करे बैठा है तू? यार हम नौता खा बैठा ही। नेवता खा के बैठा है, नंबर 2 करे बैठा है यार तू। जा यार, तू यार के बात बत कह देबा, जौन है सारे जौन है गड़बड़े बतौबे। हाँ, गड़बड़ का बताई यार। ये सब सारे बरधई करता है ना, चलते बे इनके बाप से बताई थी। अबे जा बता दे बे, जा, जा। जा, हाँ, जा। जात, जात ही बताई थी। कहो के रहा हो जो सार कोनो मुन करत रहा। अरे यार, झगरू के बेटवा रहा यार, ई सार बहुत चिट्टा लड़ा, अब जाए लड़ा, घर ही सार लड़ा दिया, घर ही जात हुए मेरे। जा दा, इनका हुरप सही नहीं है, ससुर अगर सुन लिया ना अंटा संटा तो। अच्छा ठीक है, हम चलते हैं, हमें खोदवा दिया जाएगा, हमें गेहूं पिसाओ यार। दादा पालागी। भैया, भैया, जरा ई बतावा, के बहुत परेशान है भैया? अरे दादा, का बताई, परेशान नहीं है। अच्छा, ये बताओ यार, तार लोंडवा कहाँ बाटे हो? अरे भैया, वो लखाए रहा होइगा बा, का कही, हम बहुत परेशान है। अरे वही जो चार लोंडा जना इकट्ठा हो जो आता है, बकचोदी करता है, बड़दप्पन करता है सारे। हाँ। हाँ। अरे, तो हम हमार नावे बोल देता है। अरे का बताइए, तू संभाल के रखते ना का लोंडन का? बहुत संभालत है, लेकिन ना मानते, लड़का है, का कही। तो देखा उनका ना। ठीक भैया। अरे वो कहाँ देखा उनका भैया? अरे देखो, यहाँ तो गन्ना खेतों में बैठा रहे, यहाँ तो गन्ना खेत रहा, गन्ना खेते बगली। हाँ। वो गाँव तो धान लगा हुआ रहा। तीन चार जने हैं, हाँ? हाँ, तीन चार जने हुए, हमारे ख्याल से शायद तीन चार जने रहे। अच्छा, अच्छा, अब आज आवे दिया उनका तो हम बताई भैया। अब जौन हमरे दिल में बा, हम उहे करब। उनका अब हम कोच काच के धई देब कि जौन काबिल ना रह जाए। हाँ, ठीक है दादा। हाँ। लत्तम्पन, हाँ, लत्तम्पन छोड़ दिए सब। आज ये बहुत बड़ा गलत करता है, हमारे नाम बोल देता है। दादा। हाँ भैया। चलिए फिर हम। हाँ, चलो भैया, अब यहाँ यार तो उनका हम विधवा तो उनका हम बनाई दिए कि फोड़ फाड़ दिए। पर दादा बताया ना हमका जो हथवा गोड़वा तोड़ के बैठा दिया। हमका ना बताया जाते कि हाँ फलाने बताया यहाँ तू का। अच्छा भैया, तुम्हें हाँ? बता, हाँ, तुम्हें ना बताऊँ भैया। हाँ, बस। हाँ। और ठीक है दादा, हम चलती हैं। जा। ठीक है, चलती जा हैं। भैया, चल। जय राम। देखा, सारे के लड़ाई देन, अब से हम जो ना होते लागत बाटे, अब घरे पर से दादा निकाल दिए उनके सबका। अरे, बहुत अच्छा हुआ, बहुत बढ़िया भाई। कहाँ है रे? हाँ? हाँ, ये बताओ, हम काव काव सुनत ही? वहीं बैठा रहे हम। कैसे बैठा रहा? काव कौन काम करत रहे? वहीं बतियात रहे हम। ई बतिया काम गुजर होए? तो तू एकदम बहला हो गया भैया। तो अब हमरे घरे रहे लायक ना है ना, अब तुम्हें हम घर से निकाल देब, बस एक टहल बा। अब हम एकदम हमार अब सबर ना है ना, तुम्हें निकाल देब। अब हम तुम्हें भगाई घरे से। अब 2 मिनट केहू बोले बतियाए लागे तो चिल्लाए लागे थे। अरे 2 मिनट, 2 मिनट तो रोजे ही है, 2 मिनट बा कि घरे कुछ को टहल बा। हम भैया अब सब बक्सम ना, आज हम तुम्हें निकाल देब घरे। जा भागा, तो बहुत तू कमाए खवाए दिया भैया, जा। अब हम तुम्हें देखा ना चाहे, तो भाग जा, हटा, जा हमारा घर छोड़ जा। हम जाब ना। कैसे ना जाबे? तुम्हें जाए के पड़े, घर छोड़े के पड़े, और सब कपड़ा लत्ता उतार दिया, तो जा, निकल जा हमारे घर से। कपड़ा उतार दी? हाँ, कपड़ा उतारा, अब हम तुम्हें देखा ना चाहे। ले, आपन कपड़ा ले ले तू अब। अब तुम्हारे यहाँ हमारे एकदम कुछ करत ना है ना, तो चार गुंडा के साथ गुंडई करता। निकाला सब कपड़ा, उतारा, उतारा, जल्दी उतारा, लगा ना, अब यहाँ रहा कुछ ना है ना। ले, आपन कपड़ा ले ले। जब कुछ करबे खाबे ना, तो अब हम रहा न देब अपने घरे, बस। एका जान ले, अब जा, निकल जा। ले, चप्पलो ले ले आपन। हाँ, सब कुछ निकाल, जइयो निकाला। अब एका चीर के वहीं फेंक देबे रस्तवा में। चाहे ना करा, लेकिन कपड़ा सब उतार दे, जा। हमरे घरे अब रहा के ना दो, निकल जा, जा। का हो दादा? हाँ भैया। ई बतावा, रजनी भैया के सुने तई जना कि घर हम तो रहेन। हाँ। त काहे कचबचाहट के रहा? कचबचाहट का, उनका हम अपने घरे रहा न दिए। काहे का? अरे वो गुंडागर्दी करता है, देखता है, चारी बार हमारा बुराई करता है। सब कहता है उनका लड़का बही गा। अरे, ऐसा भगाई दिया, काहे बह जाए भाई? अरे, तो कुछ घरे संभारे ना, गृहस्थी का खाए। बहुत गलत काम किया दादा। ना, हम निकाल देब, अब रहे ना देब भैया। दादा, ई बतावा, उनका तो निकाल दे। हाँ। और जो है, का कहते हैं, पतोहिया के राखे? तू रखब्या? अरे, हम राखब। तब? पतोहिया अपन घर करे, अब ज्यादा बकबकाना ना, तो हम निकाल देब। अच्छा। जा, भाग जाए। अब हम ये बात ना सुनब, हम एक्कौ केहू सुनब ना। मट्टी के तेल पी के हम नशा में ही। आज हम केहू बकसब ना। अच्छा, मट्टी के तेल पी लिए? और का, सब दारू पिए, हम मट्टी के तेल पिए। तो मतलब हम निकल जाई का? निकल जा, जा भैया। मगर हम इतनी जल्दी तो ना निकल के जा अब पाए। केहू से हमार मुँह ना है ना, जा। हाँ। जब हमार केहू देखे भाले वाला ना, तो हमार केस बेटवा केस दिया। तो फिर दादा, फिर जो ना, हम तो जाबे ना। काहे? भाई हमरे भगाए जा तू। हाँ। पतवा रखबे तू। और चल रही सारे गुस्सा आज हमरे लाग गया है। भाई तू हमरे भगाए जा, हमें सब जात रहे पूड़ी खाए, आज न्योता मिला रहा। कुछ हुआ, लेकिन वो भैया हमें तंग कर दे। आया उतना मान सुनन धरती यही छान लिए, मंडल कह दिया। अब उनका हम अपने घरे रहन देब, या कपड़ा उपड़ा सब उतरवाए के हम भेज। अरे तो अब्बे चलते हम दरवाजा फरवाजा सब देब उखाड़, देखी कहाँ तू रहा। चला। तो, अरे तो चला, तू खराबे के और है। देखी तू हमार काव कइ लेत है। बड़के भाई तो भगाए दे, छोटके भाई के देखी कैसे भगाए भैया, तो ही खराब के है हमार लड़कवा। हम का करे खराब करा? FIR करो। जा करा। हाँ। चली देखी जो ना का कहते भाईवा हमरे भगाए दे हैं और हेरी ओरी नाहीं तो आज पुड़ियो न मिले लागत है, वही चक्कर में हम भगाए उठब। अरे यहाँ दिमाग खराब कर दिया रहा सारे, अकेला अपने घर में रहा वही। चली देखी भैया, केहू खेते में मटर वटर भय होए, तो तूरी उरी खाई वाई यार, बहुत मटर वटर तैयार है। जयराम भैया, का हाल चाल बा हो? हाल चाल मारा ऐसी तैसी, मूड ना हमार खराब करा। का होइगा तुमका भैया? हाँ, मूड खराब करे यार। का भा? का भा, का झगड़ा होई गया घरे। ये तो दादा से? हाँ। काहे का? देखा था, बूसर उसर हमार सब लै लिहिन, चप्पल उप्पल हमार सब धराए लिहिन। अरे, तो कौनो ऐसा काम यही देखा था, इहो फाट गया बा हमार। कौनो काम ऐसा किए होबे उनके खिलाफ, तब बिगड़ा रहे होइहैं। खिलाफ उलाफ ना करे रहे ने, बस एक जने से बतियात रहे। अरे, तो यस बतला ना करा कि दादा बाबा जितना है सब तुमसे नाराज हो जाए। अरे यार, बहुत दिन से हमरे पीछे पड़ा रही हुए। अच्छा। भगावे के प्लान में रही। अच्छा, लौट चला फिर, कहाँ हम ना जाबे। काहे के ना जाबा? ओइसन का? चला यार। हम ना जाबा। चला यार। हम जाब ना यार। चला यार, ना हमारा तार पे हो जाए। यार, हम जाब ना, कुल मिला के बस। अच्छा, फिर जा, फिर हम जाते हैं फिर। जा। जा तू, नाराज होता, जा। चली भैया, देखी ना कहूँ। यार, ससुर, उन्हीं चक्कर में लागत है, हम ससुर फाट परत है, चोटाए उटाए जाब, अब तो हुरबई करब। अब यनहु अगर मिल जाए तो आज यनहु सही कइ दियब सारा। ससुर लागत है, गठियो हमार फूट गए भैया, जो ना का कहते हैं, सारे जो ना मारे हैं, पदरव के हैं, यनही चक्कर में ससुर बवाल होइ जाता है, लागत है, फ्रैक्चरो होइ जाब, इतना तेज जो ना लाग गवा है। का हो, बचकाऊ पंडित? का भैया? हमरे रजनीश भैया के देख्या तू? हाँ, देखेन तो यार। कहाँ देख्या है? अरे, यहीं ओरिया तो जात रहे। अरे भैया, दोनों जने बवाल कइले हैं, जो ना का कहते उनका बोल बोल दे हैं। हाँ। और उन्हीं को ढूंढत आई भैया हम, या देखा था चोटाई गए, लागत है हड्डियों टूट गया है, फ्रैक्चरो आज होइ गए। हाँ। हाँ, बवाल अरे, इतना तेज झटुआन है ना। हाँ। कहत है हम घरे लौट के जाबे न करब। अच्छा। हाँ, उन्हें तो हेरे नहीं करा है का? हाँ, रजनीश भैया के अपने। अच्छा। हाँ। यही वजह तो गए कि बहुत तपड़त रहेन, खूब तेज। अच्छा। हाँ, कहत रहे, "आज चाहे जे मिल जाए, ओका रेल डारब।" अच्छा। इतना तेज गुस्सा ना है। हाँ। हाँ। तो फिर हम आगे बढ़ी फिर। आगे, आगे जाके देखा। हाँ, चला फिर देखा भाई। हाँ, जा देखा। जाता है भाई। जा देखा। ए भैया, हे रजनीश, हे, कहाँ भाग के जाता हो? लागत बा, ई खम्भो जान दे दी का सारे चढ़ के। सबसे अच्छा रहे सारे का। ए भैया, हे, हे, हे रजनीश, हे। अरे भैया, काहे तू इतना परेशान कर देता सबका? का भा? अरे राजू दादा, तुहूँ काहे झगड़वा कइ लेत रहा? अरे यार, हमार मूड ना खराब करा बस सब जने। हाँ। हम घरे ना रहब। काहे के ना रहब्या? अरे यार, देखा था, कपड़ा उतरवा लिहिन, चप्पल उतरवा लिहिन, घरहू निकाल दीन, ढकेलू दीन हमका। अरे तो आज बाप दादा का ना जौन हुराई करब ना, जौन नेतागिरी करत हैं, आज उनका जौन हुराई करब, उनहू समझ में आई जाए। बैठे बैठे पेलत हैं सिर्फ, और जौन है डींग पेलत हैं वह। और हमें तुम्हें चला करा, जौन है का कहते हैं, आज पूड़ी खाए। हम कुल मिला के हम जाबे ना करब घरे ना, ना, चला। ए भैया, चला, चला। हम जाब ना। चला, चला। जाना है भैया। ए, चला। हम जाब ना यार। चल, चल राजू। हम जाब ना। चला, चला। हम जाब आज ना। उनका दादा का आज हुरी डारब, बस बता देत है उनका। हम जाब ना बस। हाँ, आज हम उनका हुरब। चला, चला। हम जाब ना। चला, चला, ना चला। हम जाब ना यार। चला। हम जाब अरे ना। चल बे राजू। हम जाब ना भैया। चला हे भैया, चला। हम जाब ना यार। काहे के ना जाबा? हम जाब ना। चला, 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 चला। हम जाब ना यार। चला ना है तो भैया, बड़ी बदनामी होए राजू नहीं के कहीं की। चला, चला, चला। हम जाब ना भैया, कुल मिला के बस। राजू, तू अपना ही जिद राजू किहे हा। हम जाब ना। हमरो बतिया मानबे कि ना? कुछ ना मानब। हाँ। हम जाब ना बस। हम चली घर दुआर छोड़ दी। छोड़ दे, जौन मर्जी तौन करे, हम जाब ना। हाँ। हमका भागे दे, हट यहाँ से। हाँ। भागा तू, भागा, जा, जा चूली भक्कर में, हम जाबे न करब तोरे पीछे। जाए दे, जब भाग गए, भाग गए, हम कड़ुआ तेल इनके लगौबो न करब अब। जाए ससुर, मरे बही पार हुए अपन। हैं? सारे कहाँ मारे यहाँ, आज ददवा तो हम आप पहुँचे दिए, उनका आज जौन लतिया लतिया, वनहु सही हो जाए, आज वनहु घर दुआर छोड़ावे दिए। जाते हम, अपन भैया, दादा का।